अरे बड़की जिज्जी। का बा दखिनहा बहिनी? कहो बड़की जिज्जी, देखत है आज भिनौकवे से बड़ी साफ सफाई कइ डरावती है, बड़ी तैयारी किहे है, कुछ बा तोहरे खिया आज का? अब दसा देखा बहिनी, ई बतावा, 11 दिन से गणेश भगवान हमरे खिया बैठा यहाँ आइके, अबहीं तुहे पता ही नाहीं। का कही जिज्जी, तोहरे घरे गणेश पूजा बैठी बा? लिया बहिनी, लागत जैसे तू तो गाँव में रहबे नाहीं करतिउ। एतना दिन से गणेश भगवान आए हैं, संझा सबेरे आरती हुए, पूजा पाठ हुए, आ तुहे अबहीं पता ही नाहीं ना। अरे तो जिज्जी कहियो जब बतउबे नाहीं किहु, जनउबे नाहीं किहु कि हमरे घरे गणेश जी आए हैं, आयु गवनई गावे नाहीं, आरती करे, पूजा करे, तो कैसे आई? इहे देख लिया बहिनी, देवरान जेठान ऐसे हुअत हिन। बतावा बहिनी, लागत बा जैसे हम अपने बिटिया बेटवा के बियाह करत हई कि जब इनका नेवता दिए तब अइहैं। का रे दखिनाही, ई बताओ, हम अपने बिटिया बेटवा के बियाह त करत ही नाहीं हई कि चलब तुहे तेलवाई जनाउब, भतुआन जनाउब, बियाह जनाउब तब तू अइबू। अरे भगवान त सबकै हुए ना, भगवान के पूजन बिना बलाए चला आवे के चाही। अरे त जिज्जी, हम रहबो त नाहीं किहन घरा, हम चली गए रहन अपने माई खिया। हमरे माई बहुत परेशान रहिन सैती ना, उनका बीपी हाई होई गा रहा, ब्लड प्रेशर बढ़ी गा रहा। नाहीं त जिज्जी, चाहे तू बलाए होतू चाहे ना बलाए होतू, लेकिन एकाध ला पक्का जरूर हम आइत। कौनो बात ही नाहीं न बहिनी, नाहीं रहू त नाहीं आयु, ओमा कौनो हमें मलाल नाहीं न। लेकिन ई बतावा, तोहार माई भले हई अब? हाँ जिज्जी, ठीक ही है, आराम बाटे। दुइ रोज अस्पताल में रहन, एक रोज घरे रहन, अपन सेवा पाती कहन, जवन कई पाएन, ओकरे बाद चली आएन, अपन भौजी वौजी हईन हमरे, अपन देखभाल करत ही हैं। नाहीं बहिनी, बहुत अच्छा किहू चली गयू, दुखे बीमारे महतारी बाप के सेवा करे जाए के चाही। हाँ जिज्जी, अब का करी, घरहू का अकेले हई, देखती नहीं हऊ, गोरू बछरू, लड़का बच्चा, बूढ़ा हमरे खुदे परेशान रहथिन, उनहू बनावे खावे वाला केहू नाहीं ना। एक जने वहाँ है निपोरी हमरे, अपना तो चला गा है हुआँ परदेस, और हमरे जीव का 72 ठू गाय भैंस बांध के चला गा है। चली तीन तीन चार चार ठू लड़का संभारी, ऊपर से पाँच पाँच छह छह ठू गोरू बछरू, यही में जिज्जी हमरे जीव के नरक होइ जात है। वो तो हमार माई परेशान होइ गई रही तो जाके रोजी होइ गा नैहरे, नहीं दू दू तीन तीन साल बीत जात है जिज्जी, नैहरे के मुँह ही नहीं देखे के पाई। का करबू बहिनी, हम कही त का करे, इतना भरम जाल रोपेन हयू। सबसे अच्छा बा बहिनी, गोरू बछरू छीछा लेदर जौन राखे हो ना, कुल हटाए दिया। एक ठो गाय राख लिया, एक ठो भैंस, अपन आराम से खवावा पियावा, और दूध माठा खाए भर का बहुत होइ जाए एक गाय एक भैंसी के। हाँ जिज्जी, सोचत है अब की गैया गाभिन होइ जाए तो गैया नघाई देबे, और भैंसी अब गाभिन होइ जाए तो भैंसियो नघाई देबे। हाँ बहिनी, सही कहती है, छूछे बेचिउ ना, भैंसिया गाभिन होइ जाए तबे बेचिउ। कुछ ना तो बहिनी 80-90 हजार का भैंसी बा तोहार। हाँ जिज्जी, वह तो सोचेन है। का दखिनहा बहिनी, तू तो आए गई, जान ले हमारा काज हुए लाग, बहुत काम बा आज हमरे जीव का जानियो। अरे जिज्जी, काम हमहू के बाटे बहुत, उ तो हम तुहका देखेन बड़ी साफ सफाई करत रहू सबेरहिन से, तो हमरे रहाई से ना भय, हम कहन जाई जिज्जी से पूछी का बात बा, आज बहुत साफ सफाई हुअत बा। अरे तो बहिनी, गणपति पूजा समाप्त हुए वाली बाटे, वही मारा साफ सफाई करत है, बिहान भंडारा बाय हमरे खिया। अच्छा भंडारा बा, तब तो जिज्जी सब्जी पूड़ी खाए के मिलबे करे। सब्जी पूड़ी ना बहिनी, छोला चावल बनवाउब अबकी। चला जिज्जी ठीक त बाय, उ तब और बढ़िया लागत है। जानिउ दखिनहा, इहे साफ सफाई कई के अब्बे हम अमैया रहन तब तोहरे सबके खिया, तवन तू चली नहीं आयो। जानत है दखिनहा बहिनी, तिनची चली आऊ हमरे घरा, कुछ टहल वहल कराए दिहु, बिहान भंडारवा बाटे, बहुत तैयारी करे के बा। अरे काहे नाहीं जिज्जी, इतना बढ़िया काम करत है तो काहे नाहीं अउबे हेल्प करे। हाँ बहिनी, अब्बे जाब ललका के जनाए आउब, चटकीलो के बलाए आउब, और टोलवा भर के मने सब मेहररुअन का जनाउब, सब जनी आए जइहें तो हाली हाली सब काम होइ जाए। नहीं नहीं, सही बा जिज्जी, धर्म करम के काम में हाथ बटावे के चाही, भागीदारी बने के चाही। अच्छा जा दखिनहा बहिनी, हाली हाली जौन करे के होए कइ लिया, ओकरे बाद अब्बे हम आवत हई, हमरे सथवा चली तिनची गउँवा में जनवाए आउ सबके घरा घरा। ठीक बा जिज्जी, बहारी लिया तब आवा, अब्बे हमरे घरा कहीं है वैसे चली चल। चला देखियाई राम कई भान कैसे। आ जरे जाए बहिनी, गौनई के चक्कर में बाझब त ऐसे बाझे रहबे। लावा हाली हाली हर बहर बहारी, फटाफट जाई जनाए आई सबके खिया। लिया बहिनी, खाना वाना थाली हाली बनाई लिहन, अब बर्तन झटपट खलिहाई लिहे है, चली जल्दी जल्दी धोई ली, नहीं अब जिज्जी आई जइहें तो जाए परे उनके साथे गाँव जनावे। प्रधान का टिबुलिया चलत बा बहिनी, जात है वही हाली हाली मांज के धोए के लइके चली अउबे, नहीं नलका घुचुर घुचुर यही 10 घंटा लाग रही। अब सुख नाई राम देहिया धरे से, अब सुख नाई। बोलिए बंद होइ जाए। ए नहीं तो। अरे हे, हे दखिनाही, हे, कहाँ जात है? ई लिया बहिनी, बर्तनवा नाई मांजि पाएन, जिज्जी आइ गई। जा दखिनहा बहिनी, कहे रहन कि हमरे सथवा चली तिनची गउँवा में जनुआए आयु, तू बर्तन लइके भागी है। अरे जिज्जी, अबहीं किहे हमरे कुल घरे खाए पीब है, हम कहन खलिहाई उठाबा बर्तनवा ला लपक के धोए लाई। हमें कौन पता तू आवती है। अच्छा बहिनी, बर्तन वर्तन धई दिया, यहीं कहूँ भिए दिया, पानी वानी डाल दिया, गला रहे। अच्छा ला तिनची लपक के जनुआए आवा, तब अब्बे आऊ तो मांजी वांजी। अरे जिज्जी, अब्बे बर्तनवा कुल कर्राई जाए जिज्जी, छुटबै ना करे। ए जिज्जी, तू 2 मिनट बैठा, हम फट से धोए के लइके आवत है प्रधान के टिबुलिया में। भक्तो बहिनी, हमरे घरे वैसे अखैया टहल बाटे, बैठे छुट्टी ना है ना, हियाँ हम खुदे परेशान है, तवन तू हमें कहत यहाँ बैठा 2 मिनट। चले खुआ चला बहिनी, और ना चले खुआ सीधे जवाब दिया जानी कि नाय। ए, अदरा पुजावत हिन जानी जानी। अब्बे आपन कौनो टहल हुअत त जिज्जी के पछुआए रहतिन, "हे जिज्जी चला, हे जिज्जी चला।" जिज्जी बिना कौनो काम ना की कइ लिहे। और जिज्जी बलावत यहाँ त बर्तन मांजे जइहें, कहूँ कुछ करे करिहें, तब वही लागे चलिहें। अरे जिज्जी, तू तो रिसियाई जात हो। हाँ ना लिया, धई दिहन बर्तन। चला जिज्जी, चला पहिले तोहरे काम कइ आई, तब आए के बर्तन वर्तन मांजब। का बताई जिज्जी, 11 दिन से भगवान गणेश जी तोहरे घरे आए हैं, इतना बढ़िया गणेश पूजा बैठाए है, हम तो अबकी मिस कई दिहन। हाँ बहिनी, हर साल रहती रही हूँ, आवती रही हूँ, गावती रही हूँ, बजावती रही हूँ, नाचती रही हूँ, बड़ा नीक लागत रहा। त कहो जिज्जी, ललका जिज्जी ना आवती रही का? आ चटकीला वटकीला के ना बलावती रही? अरे वही सब जनी त अउबे करथिन, आवे त अउबे करथिन बहिनी, लेकिन वह मुँह देखी करथिन, मैं कहिहैं तू गावा, मैं कहिहैं तू गावा, एको जनी के सहूर बा गावे बजावे का? गौतिन वौतिन नाय बहिनी, वह मोबाइल चालू कइ लेइहैं, मोबाइल में गाना बजाइ लिहैं भोजपुरी, आ यहर वहर करिहाँ हिलाई के नाची देइहैं, ओकरे बाद चली जाथिन प्रसाद खाए खाए। आरती करे नाय अउतिन एको जनी सोझे बहिनी कि आरती आइ कइ लिहैं। त कहो जिज्जी, माइक वाइक लगवाए है? माइक नाय बहिनी, तू तो कहबू फायक लगवाए है, माइक वाइक नाय लगवाए है, वैसे गाय लिया जात है। तब बाई तब जिज्जी, ये सब अब माइक वाइक लगवाए होतू जिज्जी ना, तो माइक में गोहरउतू कि जिन माताओं, बहनों, भैया, दीदी, काकी लोगन का आरती करे के बा, सब लोग गणेश जी के पंडाल में आवे कष्ट करें, तब बहुत जने अउतिन। अब ये समय केहू जानत बा, केहू जानते नाय ना, तो केहू अउबे करे। अरे दखिनाही, जाने के बहुत जने जानत हैं, लेकिन आवे नाय चाहतिन। हाँ जिज्जी, इहो बतिया सही कहत हऊ। आखिर अपने टोला भर के मनई तो जानते हैं, टोला भर के मनई के तो आवन का चाही। उहे तो बहिनी, अइहैं ना जब ले बलउबू ना। जैसे लागत जिज्जी अपने बेटवा के बियाह करती हैं। आई होए जिज्जी, चला जेकर आस्था विश्वास रहे, जेकरे अंदर भक्ति रहे, वो अउबे करे, जेकरे ना रहे तो का आए। हाँ बहिनी, चला सबका आज जनाए आई। अरे जिज्जी, भंडारवा में तो सब अउबे करिहैं, चिंता ना करा, भंडारवा खाए सब अइहैं। मच गया शोर सहरिया में, सहरिया में, बप्पा आई गए हमरी नगरिया में। मच गया शोर सहरिया में, सहरिया में, बप्पा आई गए हमरी नगरिया में। हो बप्पा आई गए हमरी नगरिया में। धूम मची सारे सहरिया में, सहरिया में, बप्पा आई गए हमरी नगरिया में। चटकीला, ए चटकीला। अरे जिज्जी, लागत बा बनाए खा चटकीला सोवती है का पंखा चला? अरे चटकीला बहिनी, दुपहरिया मनावती है का? निकर तू तिनची बहरा। चटकीला जिज्जी, ए चटकीला जिज्जी। के या बहिनी सो भारू की है बाय? का बहिनी, के हुआ? अरे निकरा बहिनी, दुआरवा निकरबू? ए बहिनी, हमरा कुछ बाय वाय ना, जा दूसरे घरे मांगा है, नहीं तो ये भीख मंगिनी है और भतार काटे हरदम आया पहुंची रहा थी। अरे हमरी मैया हो, देखा था दखिनाही, चटकिलिया तो अपने सबका भीख मंगिन समझ ली। रुका जिज्जी, अब देखा कैसे उठाई थी चटकीला जिज्जी का। अरे गोहार लागा है, चटकीला के भैंसिया के चोराई ले जात बाय। अरे हमरी माई हो, हमार भैंसिया के चोरा के लेके जात बा? जाई देखी बहिनी। देखा जिज्जी, देखा अब कैसे लपक के दौरी आवत है। अरे जिज्जी, के हमार भैंसिया लेके जात बाटे? हाँ? अरे हे चटकीला जिज्जी, तोहार भैंसिया वैसे केउ ना लेके जात बा? तू निकरते ना रही घरा मा से, वही के मारा हम ऐसे कहन। जा दखिनहा बहिनी, तू तो जवन मेर गोहार लगाऊ कि हमार नींद उड़ी गए। मने कोहा चटकीला, ई बतावा, एतना तोहे रुपया घमंड होइगा बाटे, हैं? मने गाँव के मनई केउ आवे, तुहे बलावे, तो तू ओका भिखारिन बनाई लेबू? अरे राम धे कहत है जिज्जी, हम नाय जानेन कि तोहरे सब जनी हुआ। का जनबू? कहत तो है तोहरे घमंड होइ गवा बहुत ज्यादा ना। अरे नाही जीजी, ऐसन बात ही नाई ना, घमंड मंड नाई ना, उठे के नाई मन कहत रहा, असकित लागत रही ना, वही के मारा कहन है। भतार काटो नाही के, एतनी इनके असकित बा बहिनी। जैसे तू हमरे घरे जाबू कौनो कामे से ना, तो हमहू ऐसे कहबे, त पता चले। अरे नाही जीजी, गलती होइ गई, अब ना कहबे। कहा जीजी, केथुक ताई गोहरावती रहे? अरे हे चटकीला बहिनी, बिहान हमरे खिया गणेश भगवान का विसर्जन हुए, भंडारा बाटे, आयु पूड़ी उड़ी बेले, सब्जी उब्जी कटावे, अब भजन वजन सब गायु। ठीक बा जीजी, काहे ना आउब, आउब त हइये। आ चौका बेलना लेहे आयु चटकीला जीजी। ठीक बा, लेहे आउब बहिनी। आ चक्कुइया लेहे आयु, काहे से कोहड़ा के सब्जी बने त कोहड़वा काटे के परे ना, सब जनी आपन आपन चाकू लइके आवा घरे, त हाली हाली कट जाए। ठीक बा बहिनी, वैसे अपने बिटिया के हम पठाई दियब, समकेरहिन जाए सब्जी उब्जी कटाए आए, और फिर हम संझवा ले आउब। हाँ हाँ ठीक बा, जब तुम्हें समय मिले तब आयु। चला जीजी, चला अब दूसरे खिया। अच्छा चलत है चटकीला बहिनी, आयु जरूर। हाँ हाँ जीजी आउब, काहे ना आउब, भंडारा भला छोड़ दियब हम। गरम गरम पूड़ी पतरिया मा, पतरिया मा, बड़ा मजा आवै भंडरवा मा, बड़ा मजा आवै भंडरवा मा। गरम गरम पूड़ी पतरिया मा, पतरिया मा, बड़ा मजा आवै भंडरवा मा, बड़ा मजा आवै भंडरवा मा। देखत है बहिनी, हमरे गोरुन के सरिया का कवन हाल भवा बाटे। अब्बे पानी बरसे लागे बहिनी, त एक्को गोरू हमार सुरक्षित बच नाय सकते, कुल भीज जात है। एक जने निमाहुर गाड़ू जवन है, उनका घुमइन से ना छुट्टी मिलते। दिन भर यहाँ से वहाँ, यही चौराहा से वही चौराहा, यही अड्डा से वही अड्डा, दिन भर खाली घूमते रही हैं। कि तो जइहैं चार ठो बहल्ला लइके बैठ के ताश खेलिहैं, और कि तो बहिनी निकर जइहैं चौराहा घूमे। चार जने के लइके दिन भर उहे गलसट्ट मारे, बाकी इनका कौनो टहल देखात नाय घर का। केतना दिन से कहत है कि सिंगहा काट के धरा बाटे और मनई लगाए के बांस वांस काट डरावा और छान छवाए दिया गोरुन का। गोरू बछरू घर के जब जुड़े रहत ही तो घर का मनई सुखी रहत है। जब घर का चौवा चांगर सुखी नाय रहते, उनका रुआवा जरत है, तो घर का मनई के रुआवा जरत है। घर का मनई तब नाय सुखी रहते। लेकिन इनका दहिजरू पुतऊ जब जनाए पड़े तब ना। आज आए जाए भगवती को लूटू, आज इनका सोझे खाना अगर दे दिहन तो हमारा नाम ललका नाय। घूम लिया, आज जकरे घरे घुमंडा मारे गा होइहैं ना, वही घरे में जाए के खइहैं। अब वही का हमका जाने हैं। अरे का होई गे रे चमेलिया के माई, का होई गे? केथू ताई आग बबूला भई है? का करी जीजी, जवन मन से धूप पाए गए है कि हमार जिंदगी झंड होई जात बे इनके साथे। ए, नहीं तो। अरे का होई गे ललका जीजी? का नाय होई गे दखिनहा बहिनी, कौनो सुख बा हमका इनके साथे बियाह कई के? ना तो बहिनी ये घर का टहल एक्को करे, ना तो दुई पैसा बहिरे से कमाए के लइके आवे। तो बताओ बहिनी, ऐसे मनसेधू कौनो कामे का है? अरे शांत होइ जा रे ललकी, शांत होइ जा। सबके मनसेधुन का इहे हाली बात। चुप रहा जीजी, सबका मनसेधु ऐसे नाय रहते। हमरे कलुआ बप्पा के देख लिया, हमरे कलुआ बप्पा इतना जिम्मेदार मनई है अपने घर के ना कि उनकी केतना जिम्मेदार गाँव में केहू होबे न करे। राम कहत है जीजी, 4 बजे हम उठी थी, और जैसे हम उठब चौका बर्तन करे, तैसे दन्न से हमरे कलुआ बप्पा उठी जात है। आ केतना मिनहा करब जीजी, लेकिन मनते नाय। जइहैं पूरी सरिया कछिहैं, गोबर कुल भरिहैं, और गोबर लइ जाए के घूरे में कुरे के अइहैं सब। अपने भरिहैं, अपने ढोए ढोए लइ जइहैं जीजी, बहाइहैं, दुआर मोहार बहारिहैं। हम घर के सारा काम करी थी, मैं दुआरे के सब काम संभाल लिया थी। कहा कि नाय जीजी, सबके मनसेधुन खार हमरे कलुआ बप्पा शर्माबो नाय करते। अइहैं नहाए धोए के, देखिहैं हम चूल्हा जलाए है, चाह धरे है, दन्न से बैठ के सब्जी काटे लगिहैं, आटा साने लगिहैं, झटपट हम रोटी बनावे लागब तो सब्जी परसे लगिहैं। ओकरे बाद जीजी टिफिन भर दी थी, खाए पी के चला जात है ड्यूटी, तब अपन आराम से दाल भात सब्जी रोटी कुल बनाई थी। संझा कइहैं तई नाय कि महाराजा खान बैठ जाए कुर्सी पर, "लाओ रे फलनिया पानी ले आओ, लाओ फलनिया चाह ले आओ, लाओ फलनिया नमकीन ले आओ।" ई सब कब्बो नाय कहते हमरे कलुआ के बप्पा, जानी जीजी। अइहैं आराम से कपड़ा लत्ता उतरिहैं, अपन बैग वैग टंगिहैं, ओकरे बाद जइहैं हाथ मुँह धोइहैं, फिर आराम से अपने जइहैं पानी लइके पी लइहैं। तब अगर देखिहैं हमरे लगे टाइम बा और हमसे पूछ ही लइहैं, तब वही लगे कहिहैं चाह बनाई दिया। अब ना हमरे लगे टाइम रहे जीजी, जैसे कौनो अर्जेंटे टहले में भिरान रहब, तब अपने चाह बनइहैं, अपनी ताई, हमारी ताई, हमरे बूढ़ा की ताई। तब वही लगे सब जने चाह पीबे, तब अपन में बहिरिया जइहैं खेते बारी, अपन जइहैं एक आध 2 घंटा खेते बारी टहल करिहैं। हम अरे सही रे दखिनाही, तुअरे कलुआ के बप्पा तो बहुत सही मनई है। तब का का जीजी, उहे तो कहत है, ललका जीजी खान थोड़ा हमरे का लोग बप्पा करा। नाहीं जीजी, हमरे जमीने के बप्पा तो राम दे हमका एकदम कचुआई देहे हैं। ये मन कहा छोड़ छाड़ के भाग जाई। हाँ। कहा ना जीजी, हमार एतना जीव कचुआई देहे हैं, एतना जीव कचुआई देहे हैं, केउ मिल जात हमका ना लइके जाए वाला तो हम फुरे चली जाइत। ओ ही रे हमरी मैया, भगतू बहिनी, ई सब ना सोचा करा। अगर तू चली जाबू तो तोहरे दू दू ठे लड़िका हैं, वही कौने घाटे लगिहैं? इहे तो टेंशनवा बा जीजी, इहे लड़कवे वाली कुल दिक्कतिया बा ना। इनका उछिन्नी गाड़ू ना, इनका उछिन्नी गाड़ू तो दुई लात दइके हम निकल लीत। हे भगवान, आवा मौका लइगा तुअका, वही निहा दे भाई। आए रहन काव करे, और हियाँ तोहार भाषण सुनेला। हे ललका बहिनी, ई सब छोड़ा, बिहान हमरे खिया भंडारा बाटे, चली आयु तीन किसम के रे, आयु अपन आयु सब्जी उब्जी कटायु, आटा वाटा साना जाए, पूड़ी उड़ी बेलवायु, और कुल घरे हमरे खिया खात जाया। अरे जीजी, जानत है भंडारवा बा तोरे खिया, का तू बोलबू तबे हम आऊ, हम पहिलवे से आए के पहुँच जाबे। जा जीजी, औरो केहू खिया जनाए खोए जनाए दिया, और जाई हम पहिले अपने चमेली के बप्पा के बलवा के लेके आई, मड़ई छवाई गोरुन का, तब वही लागे घर का टहल वहल निपटाए के अब्बे आऊ तोहरे खिया। ठीक बा बहिनी, आऊ जरूर। चल दखिनाही चटकीलिया खिया जनाई दी, और यह टोलवा में जौन हुए मेहरारू हुए सबका कही दी। हो चला देखि आई शिव घरे लाला भए, चला देखि आई। हो चला देखि आई शिव घरे लाला भए, चला देखि आई। ब्रह्मा जी आवे ब्रह्माणी को लाए, ब्रह्मा जी आए ब्रह्माणी को लाए। नारद जी बीड़ा बजाई दिए हो, चला देखि आई। अरे नारद जी बीड़ा बजाई रहे हो, चला देखि आई। हो चला देखि आई गौरा के लल्ला भए, चला देखि आई। चला बहिनी, आज खाना बनावे के बाटे, ओकरे बाद बिहान बहिनी भंडारे रहे। चली हाली हाली सब टहल वहल कैली, अब बढ़िया सबेरे ही से भंडारा में जुटी जाबे बिहान। अब बहिनी धीरे धीरे भंडारा वाला दिन आवत बाटे। हाँ, एहरी गणपति पूजा के भंडारा, तब के बहिनी लक्ष्मी पूजा के भंडारा, ओकरे बाद बहिनी दुर्गा पूजा के भंडारा। हाँ, खाए रहा खूब दाना दान। 9 दिन दुर्गा माई बैठा थिन बहिनी, रोज प्रसादो के भंडारा रहत है। कहियो हेलुआ बने, कहियो खीर बने, कहियो सब्जी पूड़ी बटे, कहियो कहियो बहिनी पकौड़ा जलेबी बटे। जान लिया बहिनी, ऐसे ही एकदम मजा ही मजा बा। अब की बहिनी हम तो नवा डल्लू मंगावत है। हाँ, नवा नवा डल्लू मंगा लियब दुई ठू, जइहा खीर बने, जइहा हेलुआ बने, रोज लइके जाब, वहीं भराई लावा करब, खाबो करब संझौ के, और सबेरे ताई धई दिया। हाँ? अरे संकुचाया ना बाबा, खाई लिहा खूब दबाई के, भंडारा क पूड़ी हुए, नुकसान ना करे। अरे अम्मा, तू तो एक्कै दाईं लइ लिहू चार पूड़ी, तब से लियतिन ना है, दुई पूड़ी और लइ लिया। अरे दुलहिन, चार पूड़ी ले है, पहिले उहै खाई ली, दतवा से कटति नाय पूड़ी अब हमसे बहिनी। यस बा दुलहिन, दाँत त एक्कौ रहिन नाय गा बूढ़ा के, उहै मस्कुरा बा, वही मस्कुरा से गुलियच गुलियच खात हिन, केतना खइहैं वैसे। अच्छा रुका अम्मा, तुमका ताजी ताजी पूड़ी लाइके दियत है, नरम नरम, तवने हाली हाली कटी जाए तुमसे। अरे हे दखिनहा बहिनी, गरम पूड़ी दिया तो, लाओ एहरी अम्मा का दी गरम गरम पूड़ी। लिया अम्मा, अब नरम बाय ना? हाँ दुलहिन, अबे नरम नरम दिहु, तब आहिना तो जैसे पाथर लाग दे दे रहा कौनो। हो रहा भंडारा, देखो हो रहा भंडारा। हो रहा भंडारा, देखो हो रहा भंडारा। गणपति का जयकारा बोलो, गणपति का जयकारा। गणपति का जयकारा बोलो, गणपति का जयकारा। हो रहा भंडारा भैया, हो रहा भंडारा। भादो के चौथे अंजोरिया त दिन दुपहरिया न हो। भादो के चौथे अंजोरिया त दिन दुपहरिया न हो। हे ललना लिहा जनमवा बड़े से तीनहु लोक मंगल हो। ललना लिहा जनमवा बड़े से तीनहु लोक मंगल हो। हमरे प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, भंडारा चालू होइ गए बा हमरे घरे, और सब जने सादर आमंत्रित हा। सबसे बहिनी प्रार्थना बा, विनती बा कि सब जने जरूर हमरे घरे गणेश जी के भंडारा में आवे और प्रसाद ग्रहण कइके तबे जाए। बोला बोला गणेश भगवान की जय हो। गौरा के भइले ललनवा, कैलाश में बधैया बाजे हो। गौरा के भइले ललनवा, कैलाश में बधैया बाजे हो। ए ललना घरे पति के